मेहरारून का जीवन बड़ा अजीब होत है। नैहरे रहो तो बर्तन माजो, ससुरे आओ तो बर्तन माजो, आधा उमर तो बर्तन माजे में चला जात है। जल्दी जल्दी बर्तन माज ली बहिनी, बनाए खियाए के भैंसी खाती घास काटे जाए के है। टिलिलिम टिलिलिम। हेलो। हेलो, हाँ मलकिन, का हाल चाल है? दूनो बेरा बर्तन माजी, रोज बनाई खाना। सासू अम्मा बहुत सयानी, चले न हमरो बहाना। जिनको बेटवा बिगड़ल जाता, ओकरो करा दा शादी। नहीं त सुन ला हे मनसेधू, हो जाई बर्बादी। तू घरे आजा बनवारी, लइके नया नया साड़ी। तू घरे आजा बनवारी, लइके नया नया साड़ी। अरे वाह मलकिन, एक्के दफे में पूरा घर के हाल चाल बताए दियो। या झिनकू क बप्पा, तुहें अम्मन का मोह नहीं लागत है? इतना इतना दिन होई गे, घर ही नहीं आवत हो। बस बस, चिंता ना करो झिनकू क अम्मा, आज हम आइत हन। अच्छा, आवत हो? कहाँ तक पहुँच गए हो? इहे रहिया में पहुँचा हन, आधा घंटा और लागी। अच्छा रखो, आज तब बतुआवा जाई। ए सखी हमरो सजन आज अइहैं, ए सखी हमरो सजन आज अइहैं। हाँ? ए बहिनी बाबू लोग, आज हमरे झिनकुआ के बप्पा आवत हैं, चली थे कुछ बढ़िया बढ़िया बनाएब। 1 घंटा बाद। आज हमरे बूढ़ा घरे नाय रहेन, गहन बजारे से फटाफट मछरी लइके आहन, आ इहे मछरी आ बिरयानी बनाई थे अपने झिनकुआ के बप्पा खाती। पतोहिया, ए पतोहिया! अरे मोरी माई रे, नाव लियो शैतान हाजिर, ई तो बूढ़ा आए गएन, अब देखिए काव कहिहैं। पतोहियो, कहाँ है, नाय बोलत है? आओ अम्मा, ये भीतरी गरम खाना बनाई थन। कहो, इतना टाइम होई गए, कुल मेहरारू घास काटे चली गएन, तू अभी खनवे बनावत हियो। आई का बनावत हियो? मछरी कहाँ से पाई हो? ऊ, बताए ना अम्मा, आज हमरे झिनकुआ के बप्पा आवत हैं बम्बई से ही। फोन किहे रहे, आधे रहिया पहुँचा है, तो हम कहन जाई मछरी ले आई, उहे बना ढारी। अच्छा, आज हमार बनवारी बेटवा आवत है, बहुत दिन पे हमार बच्चा आवत है। नीक करी, नीक करी, मछरी लाई बना ढारी ये दुलहिन। बैठो अम्मा, बैठो खटियावा पे। रहे दे ये दुलहिन, आज भैंसी खाती घास काटे ना जाओ, भूसा रखा है, उहे खाई ली। नाही अम्मा, काहे न घास काटे जाबे, अबहिन बहुत टाइम है, अब बस संझे चला जाबे, एक बोझा काट लाइबे। ये दुलहिन, तू बढ़िया से खाना बनाओ, हम जाए थे बनवारी बाबू कहिया बता दी थन कि आज हमार बनवारी बेटवा आवत है। अच्छा अम्मा, ठीक है, जाओ। बच गएन बहिनी, बिना पूछे जांचे मछरिया लइ आ रहेन। हम तो कही बूढ़ा हमरे हल्ला करिहैं, बाकी कुछ नहीं बोलेन। पता नहीं कहाँ चला गए हमरे बनवारी के बापू। टोलवा भरे में पूछ आएन, कहूँ देखाते नहीं है। हमार तो मन कहता वही प्रधान जी के दुआर गा हैं। का हो बनवारी के अम्मा, ये दुआरवा बैठ के का करत हियो? जानत नहीं हो, आज हमार बनवारी बेटवा आवत है बम्बई से ही। अच्छा, आज हमार बनवारी बेटवा आवत है, तब तो राह देखत ही बैठ के दुआरा पहिए। तब का करी, इतना दिन पे हमार बच्चा आवत है। अरे, ई का हो बनवारी के अम्मा, तू तो रोवे लागियो। देखो हमार बनवारी बेटवा आइ गए। पाए लागी अम्मा, पाए लागी बाबूजी। खुश रहा हमार बच्चा। और कहा बाबूजी हाल चाल, काहे रोवत है अम्मा? रोइत ना है हमार बनवारी बेटवा, ई हमरे खुशी के आंसू हुए। ई ढेर दिन पे तुहें देखे नहीं नाते सही है। अरे हमार अम्मा का रोवे लियो, अब घरे आए गए हन, अब चुपाई जाओ। ए बाबूजी, हमरे झिनकुआ के अम्मा नहीं देखाती, कहाँ ही? घर में खाना बनावत ही बाबू, जब से तू फोनवा किया हो नहीं, गई बाजार से मछरी लेके आई, उहे बनावत ही। झिनकुआ के अम्मा, या झिनकुआ के अम्मा। अरे हमरे झिनकुआ के बापा। चुपाई जाओ, चुपाई जाओ, या झिनकू के अम्मा, रहा दो ना रो, चलो खाना निकारो खाई, बहुत कस के भूख लाग है। या ललकी जीजी, देखत ही बड़े जने कहिए, दू ठो बक्सा लइके आए, एक ठो बैग लइके आए हैं। हमें लागत है बड़ी रुपया कमा के लइके आए हैं अबकी। हाँ रे दखिनाही, सही बात कहत है, बड़े जने अबकी बड़ी रुपया लइके आए हुए हैं कमाए कहिए। का करा जाए, हमरे बाँट के अलगट्टे होई गवा गए, एक्के में हो जात तो हमरो कुछ पाए जावा जात। और का झिनकू के बप्पा हाल चाल? या दुलहिन, लइया पहले खाना खिया दियो, बाद में हाल चाल पूछो अब्बे। हमार बच्चा इतना दूर से थका माना आवत है। आओ झिनकू बप्पा, आओ चलो। हाय लियो बाबूजी अम्मा, इतना रुपया कमा के लेके आए हन, एका रख दियो। या झिनकू के बापा, हम्मे खत्ती नहीं ला हो? अरे हमार मलकिन, कुल बक्सवा महिया, बेगवा महिया, जवन भरा कुल तोहरई खत्ती ला हन, पैसवा रखेन तुहे खत्ती, चलो तुहे घर में दियबै। देखे दखिनही, बुढ़िया बुढ़वा गड्डिया गड्डी दीन है रुपया। हाँ ललकी जिज्जी, हमन का मती मारा रहा, बाँट लियावा गए, ना बाँटा गवा तब हमरो हिस्सा बटा लियावा जाते। हे बहिनी बाबू लोग, आपो सब आवा जा, खाना खा लिया जाए। हाँ बहिनी बाबू लोग, आज के वीडियो आप लोगन का कैसन लागे, कमेंट कइके जरूर बतावा जाए। वीडियो पसंद आवे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर किया जाए। मिला जी दूसरे।